जी बनाने वाले, क्या तेरे मन में समाई, काहे को सरदी बनाई तूने, काहे को सरदी बनाई, काहे बनाए तूने ऊन के कपड़े, दस्ताने जर्सी पहने, फिर भी है अकड़े, काहे बनाया तूने कोहरे का हो? सर्दी बनाने वाले, सर्दी बनाने वाले, क्या तेरे मन में समाई, काहे को सर्दी बनाई तूने, काहे को सर्दी बनाई? सूरज भी बैठा कहीं पे अकेला, ठंडे ही पानी लागे, ठंडे ही लागे रजाई, काहे को सर्दी बनाई, तुमने काहे को सर्दी बनाई? सर्दी बनाने वाले, क्या तेरे मन में समाई, काहे को सर्दी बनाई? ये दादा, दादा, ये मर्दन के कौड़ा तापत बाटे, कौड़ा तापत बाटे, हाँ? पूरा गउँवा भर छान मारन, छान मारन, और तू यह जो है पंचायत के हो फलाने द्वारे पे, हाँ? और ये कौड़ा तापत बाटे हो, और ये नाई सोच पाउत हो कि जो है बेटउआ के पतोहिया के ठंडी लागत होई, लकड़ियों के इंतजाम नाई घर किहे बाटे हो, हाँ? ई कौन तहार उतीरा बाटे मर्दे सामी नहीं के? अरे ये काका, हई देखो कलुआ फटियान बाटे, सुन लो का बात है, काहे इतना फटियान बा? बरबराए तो सारे की मेहर मट्टा होई गवा बाटे, एकर कोनो बाते नाई सुने के बा। अरे सरऊ नहीं के तोरे सुनात नाई बाटे, बहिर होई ये बाटे। अब उठाई सोटा, अगाहे लागब अगर नाई सुनबो। ये सारे बेवड़ा नहीं के का होई गे, काहे ते इतना कुकरन खान भोकत बाटे? बताओ ते, बतिया बताओ आपन ते का। मने तोहरे समझ में नाई आवत बाटे, तू यह अपना कौड़ा दूसरे के मुहारे पाए तापत बाटो, तनिको लकड़ी उकड़ी के इंतजाम नाई किहे हो घरा पे, इतना जाड़ा बाटे, हाँ? अभी नाई सोच पाउतो कि बेटउआ पतोहिया जोन है ठंडिया में गुरगुरात होइहैं, ठंडी लाग जाई, तनिको भर कोनो इंतजाम किहे हो लकड़ी पथरी के, तू नाई सोचे के, तू तो आए का आपन जोन है गरम होई जात हो फलाने दुआरे पे, और तू जोन है घरा पे लकड़ी उकड़ी के इंतजाम में तनिको भर नाई किहे बाटे हो। ऐसा न कलुआ, हले चार ठू लकड़ी और ले जा अपना और अपने लुगाई के वहीं जोन है तपाओ, और यह कुकुर खान बरबराना और ना हमन के डिस्टर्ब कर। भाग यहाँ से सारे, भाग, ले ले लकड़ी और लेके जा। ऐसन बाटे ना, ऐसन बाटे कि हम लकड़ी लिए आए बाटेन, हाँ? भीख मंगाई किए आए हैं, तोहरे निहाई हम भीख मंगा थोड़ा हम किया दुआरे वाए दुआरे जाई कौड़ा तापी, अपने घरे छोड़ के और लकड़ी इंतजाम न कई के और जाई दूसरे दुआरे तापी, हाँ? तोहरे निहाई हम दलिद्दर नाई बाटेन, हाँ? हमें लकड़ी आने नाई आए, हमें 20,000 रुपया निकालो और हम जाइत बा, तो बताई से कि बम्बई उम्बई में ठंडी इतना नाई पड़त बा, तो हमरे लोग जाइत है, ठंडी पर वहीं रहा जाई। और तू आपन ही यह दुआरे वह दुआरे घर दुराई किहे रहो, हमरे बस लोग के बस के नाई बा। हम आपन मेहरारू लेके जाइत बा और हम वहीं बम्बई उम्बई में रहब। हाँ, ठंडी भर। हमें 20,000 रुपया दियो, तुरंत निकाल दियो। का कहो, 20,000 रुपया? अरे ये सरऊ नहीं के, 20,000 में कै सुन्ना बा, तुहें मालूम बा? गिने हो कहियो? हाँ? कई जानकारी बाटे तोहर की 20,000 में कै सुन्ना बा? सरऊ नहीं के, भाग जातो कि नहीं भाग जातो? 20,000 रुपया लिए आही सरऊ, और अपने मेहरारू के ले जइहैं बम्बई सरऊ घुमइहैं, यहाँ ठंडी पड़त बा हो। देखो भैया, हे देखो, तोहरे लोग सुन लियो, हाँ, यस लौंडा बाटे, हाँ, जइहैं सरऊ बम्बई, यहाँ ठंडी पड़त बा गाँव में, हाँ, गाँव में ना रह पइहैं सरऊ, नहीं के भाग जातो कि नहीं भाग जातो? 20,000 में कै सुन्ना बाटे, ई सरऊ नाई बताए पइहैं, हाँ, चला ही 20,000 रुपया लिए। ऐसा बिन बहुत इज्जत करी था, हाँ, बहुत ही इज्जत करी बा, बाप हो, बाप खान हो, एका बताई दी था। हाँ, हम अपने आप में उतर जाब तो फिर बहुत मामला गड़बड़ाई जाई। दियत है कि तू नाई दियत है, दई दा शराफत से ही तार भलाई बाटे, नाई तो अब गाँव जवार अब सब तमाशा देखी। आज कल्लू के गुस्सा सब देख ली, और यह गउँवा जवरवा सब अब देखो काव कही। हाँ, एना तो शराफत से दे दो 20,000 रुपया, इन तार भलाई बाटे। ए काका, काका हो, जब लड़िके जोन है जवान होइ जातिन, तो बाप के तनिका भर बुद्धिमानी ही होत है कि नम होइ के रहें। हाँ, नाई तो आजकल के लड़िके बपवन के चढ़ लेथिन। तो यह नाते तनिका बुद्धि से काम करो, तनिका ठंडाई जाओ आप। लड़िका बहुत गरम में बा, बहुत गुस्सा में बाटे, कुछ भी कह सकत है। यह नाते तनिका ठंड होइ जाओ और ओका कायदे समझाए दियो। हाँ, और दई दे तो पैसवा तो ठीके रहत, का करबो बचा के, आखिर वही तो कुल हुए, लड़के में तो हुए, तो दई दो। यहाँ गाँव में वास्तव में बहुत ठंडी है। अब आजकल के लड़के ई ठंडी कहाँ जोन है सह पइहैं, तो चला जाए, घूम आवे आपन। हाँ, तो दई दो 20,000 रुपया, निकालो मर्दवा सामी नहीं के। जाओ काका, लड़कन से उलझ जात हो। हाँ, लड़कन से ना उलझे के चाही। हाँ काका, सही बात है। हाँ, दे डारो पैसा। हाँ, बचाए का करबो, ठंडी महीना लड़के कुल गुरगुरात हिन। अब यहाँ नाई गाँव में रहा चाहत हिन, यहाँ ज्यादा ठंडी पड़त बाय। हाँ, तो चला जाए दो, एक महीने के बात है, ठंडिया बीत जाए तो फिर लड़के वे चला अइहैं। हाँ, पतोहिया जनते हो आपके शहर के हुए, अब नाई रह पावत ही गाँव में, तो जाए दियो। हाँ, 20,000 रुपया आवा जावा करी, दे दो काका। बस चुपी रहा, दोनों जने चुपी रहा। हाँ, बोले के नाई कहे ना, तुहरे लोग से राय नाई मांगे बाटेन कि जोन तुहरे लोग राय देबा। दूसरे घर में तनिको भर, दूसरे परिवार के बीच में कबो दखलंदाजी नाई करे के चाही। हम तोहरे परिवार के बीच में, तोहरे पतोहे, तोहरे बेटवा के बीचे में नाई कबो बोले आयन। हाँ, तोहरे मुहारे पाए कौड़ा ताप लीत है, ठीक है, लेकिन कबो तोहरे लोगन में होत है तू तू मैं मैं, हम तनिको भर बोलित नाई। हमरे बाप पूत में तोहरे लोग के बोले के कोनो तुक नाई है। कितने मशक्कत से भैया हमरे एक एक रुपया हम बटोरित है, एक एक पाई के, एक एक पाई बटोरित है, और तोहरे जोन है न दे दी छाने फूके के सरऊ के। हाँ, ये ठंडी लागत है। तो तू ऐसे नाई मनबा, हाँ? नाई मनबा, हम भुलाई जाब कि तू हमार बाप हो, हाँ, तू पैदा किए हो। अब हम भुलाई जाइत बा, दे दा सराफत से पैसा, बस आखिरी बार कही बात, हाँ। ई कल्लू कहा थी ना, अब देख लियो गाँव गढ़ी तमाशा सब देखी आई। हाँ, अब हम ड्रामा जोन में फैलाए कि अब फैलावे में है, जेका बता रही थे, तहार इज्जत पानी इतना ही बचा है कि तू पैसा 20,000 निकाल के दे दो, हम बम्बई अपने मेहरारू लेके चला जाए, ओका घुमाए लाई। हाँ, हम ओका वचन दे दिए हैं ना, हम जनते हो कल्लू वचन कब्बो झूठा ना जा सकत है। यही भलाई है दादा, चुपाई मार के 20,000 रुपया निकाल दो और हम एक महीना के अंदर वादा करी थे चला आई फिर। हाँ, तू तुरंत हमें निकाल के दे दो, यही तहार भलाई बा और बुढ़ौती तहार लाज यही बाटे कि तू दे दो 20,000। देखो ना काका, आपन इज्जत उतरवाए दिहो ना, उतरवाए लिहो ना। कहे रहन ना, आजकल के लड़कन से नाई मुँहे लागे लायक है। अरे जोन होए, दे दो। हाँ, यही भलाई बाटे, अभी तोहार बुढ़ौती के इज्जत बच जाए ना, गाँव गढ़ी के सामने इज्जत उतर जाए, तो ये जान लो कि फिर मुँह नाई दिखावे लायक कहूँ रह जाबो। अरे कलुआ, ते तो भड़क गए, तनिका भर तोका चिढ़ाए का दीत है, हाँ, और ते भड़क गए। हाँ, ऐसन बात है। हाँ बेटवा, तू चलो घरे, हाँ, और लकड़ी पथरी लेके और वहीं तापो और हम आइब अब संझा ले और पैसा के इंतजाम कैली से तू दोनों जने के दे दीत है और जाओ दोनों जने घूमी आओ। हाँ, ये महान कौन बड़ी बात है? आखिर पैसवा तोहरे ही लोग के हुए, चाहे यस फूको, चाहे बचाए के राखो। हमें का करे के? हमें 4 दिन के हमार जिंदगी है, हम दही के रुपया का करब? जाओ तोहरे लोग घूम आओ, टहर आओ। हम जानी तो दादा, जानी तो दादा, तू मजाक करत रहो। हाँ, हम जानी तो तू मजाक करत रहो। हाँ, तू हमें बहुत मुआत हो। हाँ, भला कौन बाप अपने बेटवा के नहीं मुआई? हाँ, बेटवा चाहे जस रहा, लेकिन बाप जोन मने कुल करत है, जोन बेटवा कहा बाप उहे करत है। हाँ, तो ऐसा ना, सजो बताओ दादा, का बनवाए रहा? हाँ, उहे बनवाए लेबे। तू आ सजवा के, तोरे पसंद के खाना बना रही। और बैंक में चला जाओ दादा, भुलाओ ना। हाँ, काहे हमन के भिनवे जाए बाटे ट्रेनवा से, तो पैसवा निकाल लाओ। हाँ, अभी टिकटो बुक करावे हमें जाए पड़ी सजवा के, तो जल्दी तनका आ जाओ। और हाँ भाई बहन, आप लोग हमार वीडियो देख लेत हो, हाँ, और भुलाए जात हो सब्सक्राइब बटन नहीं दबाओ तो जो नीचवा सब्सक्राइब लिखा बाटे, उहे बटनिया दबाए दो बाबू। हाँ, कई बार कही चुके हैं, लेकिन तो लोग समझ में नहीं आवत है। और बगलिया में घंटी बाटे, उहो दबाए दो। अगर हमार वीडियो अच्छा लागत हो, तो हमार प्रोत्साहन करे करती, हमार हौसला बढ़ावे करती, आप लोग सब्सक्राइब बटन दबाए दो, घंटिया जो ना बगलिया में घंटिया दबाए दो, ताकि हमार वीडियो आप लोगन के पहले नंबर पे यूट्यूब पहुंचावे। जब हमार सब्सक्राइब किए रहबो तो हमार वीडियो आपके पहले नंबर पे पहुंची, तब आप देख पेबो। हाँ, कल्लू का रास लीला। हाँ, कल्लू जनते हो, कल्लू का हाल, कल्लू जन चाहत उहे बोले।